तो घरे आइ जौन मार मारब, तोका हग मूत देबे। अरे हे सारे, हलदिया कहीं टाइट करे है रे। अरे सारे, एक गिराए तो सोच सारे हल्दी। आज कई दिन से चिल्लात है, भैया लइ के घुघरी, लइ के घुघरी पहुँचाए दे। देखा सारन के बूंदी बांधा क टाइम आ, भगवान कैसो निकरा है तो पहुँचाए दे, चाहे काल नहीं कहाँ मर रहा है। अगर हमार घना की खोपड़ी उठाए ले बुलाते, हम घना भरे पीट बहाए दे। हे बे शिवमवा, शिवमवा। हाँ बाबू। हियाँ वाले सारे। का बा? हियाँ मुड़वनिया के आके बैठ गया बाबू सारे, चल सारे मुड़वनिया बैठ। बतावा। बतावे का सारे, बंधवा सार कहाँ गा? ताश खेलत होई कहूँ। ताश खेलत होई, क्या बुला गया सारे तो? घुघरी आज चार दिन चिल्लात है सारे, कोनो सुने के राजी नहीं है। दम। का ने कहाँ बोल रहा है बाबू, हमका चाबा सुनावत ही। बिहटुइया के अंडा हा सारे, तोहरा नखरा बढ़ी के बा। देखा हा सारे, जाई जाने यहाँ सबके तीने टाइम में ढाई मिनट है। ए, पिंकिया के मम्मी, तने घुघुरिया के सामान भर जाए तो आवत आज साला ही करा जाए। बूंदा बांदी निकली है नहीं, बरसात के टाइम है, बरसात लागी तो बड़ी दिक्कत बन जाए। और बेटिया बहिन यही सब ओरखत रहा थी, कब लइके अइहैं, कब नाहीं। का बाबू चिल्लाहट मचाए हा तू? का वसान दे, आ गया भैया? हाँ। कहाँ गए हाथ चलावे? दुकनिया बैठा रहे है। नहीं बाबू, ताश खेलत रहे, उठना बैठ के। तो का है, मारा सही हो जावे, कहाँ ताश खेलत रहे? सारे। जाओ ना, कहाँ हाथ क्या होता है? हकीकत हुई सारे बताओ अपने तो। सहूदे के ना कहबा, ओकर तो क्या होता है? ताश खेलबे जिंदगी में, यही करा सारे तू। बैठा रहे दुकनिया भी झूठ बोलता है। बैठा रहा सारे, तोहार सहुरवा के रहा था, बैठा रहा। बताओ, काहे बुलाया है? बुलाए सारे, घुघरी चार दिन चिल्लाता है, ले जा पहुंचाया वाला है, जाओ लाठी, लाठी मार, कमर खराब हो जाए, उठा ले, मार, मार, सही कर दे भाई। कितना से लेके जाई? कितना से लेके जाबे सारे, जब मेरे पास साधन है, साइकिल लाई ले, चुपचाप निकल जा। साइकिल से हम ना जाबो। तब कसा जाबे सारे? जा, कौनो गाड़ी मांग के लावा। गाड़ी हम मांगे गई सारे? ते जाइए अपन गाड़ी, वहीं सबको ही तो धंधा अपना आए बा। तो हम गाड़ी हेर के आवत है, फिर गाड़ी मिल जाए तो जाबे हम। हाँ, जा, अपन पैसा बताई ले जा, सारे देख कहाँ पावत है। ठीक है, जाते हैं। जा। गुड़िया और रक्षाबंधन के त्योहार एकदम नरके रहा था। आपन काम धंधा छोड़ के पहिले जा मेहरारू के नैहरे लइके। अरे निमिया के पेड़ जानी काटिए बाबा, निमिया चिड़ैयन के बसेर हो। अरे होतई सबेर चिड़ैया उड़ी जइहैं, रही जइहैं निमिया अकेल भो, रही जइहैं निमिया अकेल। ए भैया, ए। का हो? गड़िया दे देते अपन। गाड़ी ना मिल पाई भाई, हम अपने मेहरारू लग जाते हैं नैहरे, ना देखा था नहाए धोए खड़ी करे ही का। अरे बाबू भेजन कहाँ नहीं लगे, चला जा, गड़िया मिल जाई। अरे यार, तोहरे बाबू को तो और सहूर जाए लायक कहा यार, उनके खिया करे काल साइकिल मांगे, दुआरे पर डांट के बैठाई दीस बंदा। अरे दई दा यार। नहीं यार, हम जाते ही लेके देखा था। अब तो कहाँ पे पीछे पीछे लगा बड़े, चल घर। न जाब तो भाई। बबुआ यार, जहाँ भेज देती गाड़ी वाड़ी मिलत नहीं, बेइज्जती करके भेज देती सब। बहुत सहूर नहीं कहा ना तोहरे बाबू के। अरे तो जब इतना समनवा सब धरा बात एक ही सड़ियो दे दे, तू के जाई झाय झाय हुआ बार बार, हाँ? यही लगा ले जाऊँ, डाल रहा सब इकट्ठा चला जाए, खाली नहीं हो भले एक बड़े शेर रहा सब जने। एक तो साड़ी निकाल दे, आवे साल लेके जाए। बाबू, गाड़ी वाड़ी नहीं मिलिस? गाड़ी भाई कहाँ मिली तोहका? तोहरे साहब सारे जब बियाह करे तोहे नहीं पाया, अब कहाँ पाऊ गया? बियाह तो हमको करवाया है ना। बियाह हम करवाए सारे, ठीक ठाक घर रहा नहीं, तोहार सारे बजट नहीं, मुँह देख नहीं देन। और सारे मान ला पढ़े लिखे होते तब मिल गए होत, पढ़े लिखाई जाए तो राजन गुल्ला बना गया। फालतू ना बोला, हम जाबो अब ना। कैसे ना जाबे बे? खूब बेइज्जती करत है हमार तू। खूब बेइज्जती करे का? साइकिल उठाए चुपचाप चले साथे। हम ना जाबे, गाड़ी लेबे तो जाब, नहीं ना जाब। हाँ तो सारे निकल घरे से हरामखोर, भाग। सारे अब हमका बुढ़वा समझे है, अपने दम पे बिटिया बहिन के देही। अबे हम अपने हाथ से गोड़े चले जाओ सारे। और ते वहे शिवमुआ, नहीं आओ सारे। ते साथे हमारे चलबे कि नहीं? हाँ बाबू, चलबे। हाँ ठीक है, जा साइकिल निकाल के पोंछ जाओ। अब हम कहीं कपड़ा लत्ता ठीक ढंग के पहिर ली तो ओकर बाद निकल के ढूंढ चल। ठीक है। चलते हैं बाबू के साथे दीदी खिया, कुछ तो मिल जाई बिदाई उदाई, खा चिज्जी उज्जी बरे खाए बरे। अरे गरुआ है का हो? शिवमुआ, ए शिवमुआ। हाँ बाबू। हाय हे सारे। ए साइकिलिया पोंछ दे। हाँ बाबू, एकदम चकाचक हो गया, एकदम नाई दिनाए लागी। हाँ, चल एक निहुर के उठाओ। गरुआ है सारे। गरू है, इतना गरू तो हम बचपन में हाँ, चल, ले चल। खाए। पीछे वो साइकिल धरे का। ये पीछे ऐसे रख ले आराम से। पहले किरिया लेके उठाओ। तो कैसे एक हाथ उठे? उठा सारे। धइ ली तो। किरिया उठाओ। चला। हाँ, लाओ, हम पकड़ रहा, चल। धरवा उठाए के। अच्छा, धर। हाँ, चल। गिरा ही ना। अरे, गिरी कहाँ सारे? चल। हम कहाँ बैठब? अगवा बैठबे, तै कहाँ बैठबे सारे? चल, निकाल साइकिल। अरे तेरी। अरे हे, तै रोक बे। का भा? अरे सारे, अभी तू पैदल जाबे, ए पे लाओ, हमका आगे बैठाओ और तो चलाओ। बाबू तो चूतिया का एकदम से, तो हम कहाँ बैठा के चलाऊबे? चूतिया कहाँ सारे, हरामखोर। ते चला रहे तूने का? नहीं। चल सब कुछ आगे बढ़। चला। अरे लाठी पकड़ हमार। ले। रुक जा, हम कहीं कहीं सारे पे। साहब, रुका, तू पहले बैठ जा था, हाँ, हटावे का? बैठा। हाँ, हाँ। रुक जा। हाँ, चल बैठ। हटावा। हाँ ले। लठिया संभाल रहे, करो जाए सारे। हाँ, जा, वो रखे हैं टेंशन। सारे पूरा लद गया। सारे साइकिल नहीं चला पहुंचा तू? नहीं। चला। चला, हुआँ चलत हला तो कायदे से रहा तनी ठीक ठाक से। ठीक है। नहीं, अगर घरे हुआँ अंत बंत करबा ना, तो घरे आई जौन मार मार तो का हग मुँह देबे। अरे हे सारे हंडिलिया कहीं टाइट करे है रे। अरे सारे, ए गिराए तो छोड़ सारे हंडिल। तोहरी ऐसी तैसी गिरा दे हमका सारे। उतर। पूरा सार हंडिल टाइट कर रहे हैं। उठावे का? अरे उठाओ सारे गंधैया, गोड़वा दबान है तोरी ऐसी तैसी बा। उठाओ। ये सारे, तोहरे सारे कौनो सहूर नहीं, नहीं तो सार बांधा हुआ है, हिमन कहा लाठी लाठी भाई, तो का सारे ऐसे हलावत बना दी तुहार। तोरे दोखा सारे, गिरा दी। चैन उतर गवा। चैन उतर गया, चढ़ा सारे। पकड़ा। चैन उतर के सारे पूरा कपड़ा का ऐसी तैसी मचाई दी। पकड़ा का? चढ़ गा बाबू चैन। हाँ, चढ़ गया, ले चल साले के पैदल ले चलब। नहीं सारे चलाऊ के तो गिरा देबे आप। हड्डी गोड्डी टूट जाई सारे, बुढ़ाई में कतौ ठिकाई का, ले चल सारे। आगे बढ़ाओ। ऐसे पैदल गई सारे। हाँ, एक मुड़ाओ सारे। ऐसे ही मुड़ा ले। ई कौन रास्ता हटे बाबू? अरे चल। बीचे में नारी है। घाटा तक बीच रोड जाई का, देखे गिराए दिन बे। अब भाई गाड़ी हो तो कैसे लगे उते आ? गाड़ी हुआँ सारे खड़ी कर जाए रोड के, हियाँ लेके आई चूल्हवा में हम। आराम से साइकिल ऐसे खड़ी कर बे। घरा ओरा ठीक ठाक बनवाए दे हैं, क्लिनिक या का पाटा लगाए हैं। मछली लाटा है। अरे बे देख, देख, नाना आ गए। चल बात बताओ जाए। चल। ए बाबा, ए बाबा, नाना खिचड़ी लेके आ गए। अरे वो खिचड़ी नहीं, घुघुरी आवे। देखे बे, सीढ़िया कहीं गड़बड़ के है यार, नहीं तो चढ़ के गिर पड़ा घिसी के सारे और जी आफत तरफ में। और सब भैया चौधरी भैया जय राम। जय राम भैया, और सब ठीक बहुत है? एकदम बढ़िया है। आपन बतावा, घरे का हाल है? सब ठीक ठाक हो भैया, जाए ना। बैठा रच के बातचीत हो, फिर ढेर दिन बाद आवो वहाँ। अरे बुढ़ाई शरीर अब वही लायक रहेन कि घींच के चलाई साइकिल कहीं दूरी। नहीं। मिठाइया। नाना मिठाई कहाँ लाया? हाँ, मिठाइया लिया है, वहाँ गोदिया में बांटा, घींच खाता नहीं बे। गदेला एकदम जीव हाथ लिए थी। अब का करबा भैया, गदेल खदेल तो होबे करे। चला ठीक है, समधिन के का हाल बा? समधिन तो ठीक है, जाना भैया। लेते आवे के रहन, ढेर दिन होइ गया रहा मुलाकात करे। अरे समधिन लावे लायक के हैं, देखत रहा अकेले शरीर ले चल नहीं पावत है, समधिन कहाँ कटिया लिया बतावत है। नहीं ठीक कहा था, बुढ़ाई दाम इतना कुछ होत नहीं, तै रुका रच के पानी वानी पहले पिया। हाँ। दुलहिन, ए दुलहिन। अरे तोरे बाबू, अरे आए, आए, तई पानी वानी ले आवा जा। अरे ठीक है, तू भी परेशान न करा भैया, जाने आराम से पनिया आवत रहे। ई क्या कुकुर नहीं है यार सारे, ई क्या बैठ जा रहे, हिम्मत कहा तो वहीं खाली लाठी पार भाग सारे। छूटे भाई। अरे ठीक है। अरे बाबू। सब ठीक ठाक आओ। अम्मी के नहीं लाया? उनका हियाँ कहाँ छिटा के ले आई? एक तो ऐसे मजबूरी में हम खुदे चला आए ही। अब और ठीक ठाक है बिटिया ना? हाँ बाबू। हाँ ठीक है, तब सही है। ई का खोलत हा? घरे के अंदर ले चला। यहाँ का किसमें कोशिश करत हा? इज्जत धरे, बाबू गोड़ धरे, आया दूर से। जा बाबू का गोड़ धर के बढ़िया का करत हा? देखा, हम ऐसा करे हैं। ले चौधरी भैया, पनिया पिया। अरे दादा, गरलवा पिए, अब हम अब का पी पाई? अरे पी जा। अम्मी खोली? हाँ खोला, लेकिन चिल्लान ना मचा। हाँ ले भैया, तू समझी भैया, ठीक सार हला। नहीं, अरे ठीक है चौधरी। हे सारे। ना। क्या सारे जहाँ रहा थे, हराम करे से उधर अरे सारे। ना मारा भैया, गदेल ही खाई द्या। अरे देखता समझी भाई, पूरा सार खाए कइ जाए। हाँ, हाँ, सारे, खा ले और पेट भर। मंगाई? अरे, अब का मंगाऊबा, खा ले पेट भर सारे तू। जानता समझी भैया? हाँ भैया। हम ही कहत रहे कि हम वही ओरी से होई गए लेट आवे में। अब हमका ये ओरी से ज्यादा लेट ना करा। नहीं, बिल्कुल नहीं। हाँ। और हम कहत रहे चलते कुछ खातिर वातिर कइ दे। अरे, हम खातिर बातिर वाली बात नहीं कहते हैं समझी। हमार बिचवा विदा कइ देता और हम जाई। नहीं, अबहिन ऐसे ना कहा चौधरी भैया, अबहिन का है ना कि बूढ़ा वहाँ नहीं गए हैं नैहरे। अरे वो ठीक है, अब चला, अब दान तो कहीं रहे ही, अब ज्यादा अधिकार तो नहीं बा, तो कब मिजा पड़त रहे तोहार? हमरे मिजा के हिसाब से रखिया पे अउतेन तो वही एक साथे बुलाए लई जातेन। अच्छा, तब ठीक बा, जाना चौधरी भैया, दिक्कत हमका कबे कौनो नहीं बा। अबे अहाँ घर में लड़कवन उनके बापवा के आवस तो रहिया। अच्छा, अच्छा। हाँ, अबे वो अहाँ वो रसिया जाए तो फिर हम आओ बुला ले जाओ। हाँ, हाँ, वही पे बूढ़ा रहिया, फिर बढ़िया से रच के बातचीत हो जाए, फिर ले जाया। हाँ, ठीक बता। फिर हमका चला जाए चौधरी भैया जाना। ये समय मौसम सौसम बड़ा होता है खराब। और कतो बरसे उरसे लागी, अगर भीज गए ना तो फिर बुखार हमारे छोड़ी ना। नहीं, सही कहा था भैया, हाँ, तनका तब में नुकसानो कइ देत। अब वो बार पौरुख छोड़ी है शरीर में, जो सोचत होगा। चला ठीक है, हम तो सोचत रहे रुक जा तनिक देर और बतियावा जात। नहीं भैया, अब जितना हो गया, उतना बहुत है अब। चला ठीक है, लेकिन आवत जात रहा भैया। हाँ ठीक है, आवत जात तो ठीक है, लेकिन अब तू सब जने कभो आवा जावा करा, एक ही जने थोड़ी हुआ था। नाही, बिल्कुल आवा जाई, आप कहे ना आवा जाई, बुला जाई, बिटिया के मिल ल्या। हाँ, तनी बुला दे भैया। ए दुल्हन, दुल्हन। हाँ बाबू। आवा बाबू, तोरे जात हैं, मिल ल्या। चला ठीक बा भैया, तब सही से रहा हियाँ कायदे से। ठीक है बाबू। हाँ, हले बच्ची हियाँ आओ। ले हले खर्चा ढाई ले। अरे बाबू, रखे रहो। नहीं, अरे अब इतना लेके यार आवे रहे हैं, अब जौन है। ना, ना, जा तो है, अम्मा के पैसो दे, हमहू सबका पैसो दे दे। अरे पैसवा का न कहा, सारे बेइज्जती करा दे, जौन लड़का है। हाँ, हाँ, ले, यहीं से दोनों मिला अढ़ियाए ले। ठीक है। हाँ, जा। अरे समधी भाई, रहा जा, गदेल ही जा, जा, तू का बटना बांटत हा। चला ठीक है, छोट छोट लड़का है भैया, का करबे? चला ठीक है। बहुत समझदार समधी हमार है, एक ही बार कहे बूढ़ा नहीं है, तुरंत समझ गए के बनाई खवाई, पानी पत्ता के देई। देखा, एक ही बार में छोड़ देहे बिटिया का। उठा सारे नहीं ते घोड़ा नहीं बैठा है। बाबू, ये बतावा। हाँ? तू तो उनका सबका पैसवा देहा है बिदैया। वो सब हमका काहे नहीं देन बिदैया? अरे सार भला हुआ नहीं, कहीं कहीं गई, पूरा बेइज्जती करा देते। हरामखोर सारे तो पैसे के लायक है, क्या सारे घरे में? एक तो ऐसे सब हमारे मुर्गा को लटके सारे को ऐसे जाबा हम। हेलो भाई लोग, वीडियो कैसन लाग भैया? अगर अच्छी लाग हो तो लाइक करा और ज्यादा से ज्यादा दोस्तन के पास शेयर कर दिया करा भैया, और जे चैनल पे नया हो वो सब्सक्राइब कर ले।